आवा हे चंदा मामा, आवा अंजरिया। कब्बै से अगोरत बाटी तोहरी डगरिया, आवा हे चंदा मामा, आवा अंजोरिया। अरे सारे, दिनम कौने चंदा मामा के बलावत हा? अरे जीजा, आइ गए तू। अरे सारे कइसी तइसी, दिनम चंदा मामा के बलावत है। चंदा मामा अपने टाइम से सारे राती निकरिहैं कि तोहरे कहे दिनम परगट होइ जइहैं? अरे जीजा, हम तो बस ऐसे गावत रहेन तोरी के। सरऊ आज छुट्टी या, कम से कम ई वर्दिया तो धोए दिए के रहा, छांट दिए के रहा। 15 दिन से यह वर्दी सारे साटे हा, कितना तेज गंधाती बा। अरे माने के परे, पूरा खानदानवा एकदम मलेच्छा हा। अरे जीजा, वर्दिया तो छांटक जरूरी रहा, लेकिन का बताई, कलिहाँ दीदी हमार कुल कपड़वा छांट दे रहीन, रतिया में बरसि गा पानी, वही में कुल भीजि गवा। अब एका छांट दिया तो पहिरब काव? दुइये तीन ठी कपड़वा हैं, लाए रहन घरा से। अरे तोहरे एक्कै दुई ठी तो कपड़वा बा, तो और का लो बा, कटहर? जैसे हमार ससुरवा एक नंबर के कंजूसहा रहा, सार दहेज में कुछु नाई दे रहा, एक एक पैसा सार सिरज के रखत रहा, वैसे सारे तहूँ है। अरे करेक तो दरोगा के नौकरी करत हा, लेकिन सारे एक ठी कच्छा और नाई खरीद पउत्या। 10 साल से सारे वह दुई ठी कच्छा पहिरत हा। अरे जीजा, हमार कच्छा वच्छा कहाँ तू देख लिहा? अरे देखेन, काल वहीं फैलाए रहा छते पे। सारे कौन डिजाइन के कच्छा पहिरत है तू? हमार छेद छेद बाबा। फाट के एकदम चिथड़ा होइ गवा सारे, लेकिन ओका अबहीं फेंकत ना आया। यहाँ की जाए के सारे बाजार 150 रुपए के एक ठी नवा कच्छा ले आवा। अरे जीजा, उ कच्छवा तो लेन का बा, लेकिन का बताई, टाइम नाहीं मिल पावत हमें। ई दरोगा के नौकरी जनबे करत है, कितना बिजी हुवत है। हाँ, बात छुट्टी मिली बा जीजा, तो मेलवा देखे जाए के बा, तो वैसे आज कच्छा वच्छा खरीद लाउब। अच्छा, मेला जाए तो सारे वैसे हमरी ताईं एक ठी कच्छा खरीद रहा है, लाल लाल, लाल, हरा, पियर, तीन कलर में, तिरंगा कलर में कच्छा लाया हमरी ताईं, ठीक है? अरे जीजा, ई तिरंगा कलर के कच्छा के पहिरत है? ए सारे, तिरंगा कलर के कच्छा मिलत है, कपड़ा का रहत है। बहुत मजबूत हुवत है, चलत बहुत साल तक। 50-60 रुपए के मिले, एक ठी ले आया हमरी ताईं। ठीक बा, भुलाया ना सारे। अच्छा ठीक बा जीजा। तो कहो जीजा, तू मेलवा देखे ना चलबा का? अरे साढ़ू, हमार मेला ठेला देखे कहाँ फुर्सत बा? काहे जीजा, आज तो छुट्टियो बा, थानो ना जाए के बा। अरे सारे, थाना वाली नौकरी छुट्टी बा, लेकिन हमार मेन काम आ जाए। आज पितर पख के पूजा आया, तो कई जगह हम बुकिंग लइ ले हई। आज जजमानी में जाए के बा पूजा करावे। अरे हाँ जीजा, तब तो तोहार ठिकान बा। छुट्टियो के दिन रुपया छपबा आज। अरे तो अब रुपया जितना ही मिल जाए उतना ही बढ़िया बा। अच्छा, कहाँ के चुलबुला के माई, कुछ बनाए वनाए बा पकौड़ी सकौड़ी कि ना अबहीं? हाँ जीजा, पकौड़ी उकौड़ी तो छानत रही ना बैंक दीदी। अरे तो कहाँ गई मोटकी, लावे कुछ पकौड़ी उकौड़ी खाई, निकरी जजमानी में। ए चुलबुला के माई, ए चुलबुला के माई। का हुआ, मार नरी फाड़ के चिल्लात हा? अरे हम कहत हई कुछ पकौड़ी उकौड़ी गुलगुला उलगुला छाने हो तो लाओ, खाई थोड़ी, जाई जजमानी जाए के बा। अरे पहिले अपने पितरन का अगियार अगियार दियता चढ़ाऊ बाड़ा पा कि पहिले खाई लेबा। अरे हो देखा, हम तो भुलाइन गा रहन, अगियरिया तो दिए के बा हमहू का। चला जुहा उहा कुल सामान, अगियार दई के हम जाई, जजमानी जाए के बा अबहीं। अब का जुहाई टुहाई? कब्बे से ही ना सुबेरन से लागी है, पकौड़ी छानी, कब्बो गुलगुला छानी, हई कुल एन टेन करत है। इनके पता नहीं ना सुबेरे का जानी कहाँ घमंडा मारत है। अरे हम कहाँ चला गा रहन? वह खेते के बारी सब तो लौटत है, भिनौखा गा रहन। अच्छा जा, एक ठी केरा के पाती काट के लेके आवा। हाँ, ओकरी बाद अगियार अगियार दिया जल्दी। हाँ दीदी, जल्दी करा, कुछ खाए ना दी, सबेरे से हमरे पेटे में कुलबुलात बा, कब्बै से बहुत तेज भूख लागी बा। अरे भैया, भुखिया तो हमरे सबके लागी बा, लेकिन का करी, अब बिना अगियार वगियार दिए कुछ खाई नहीं सकी थी। अरे तो जा जीजा, जल्दी से लइके आवा राजू, केरा फेरा के पाती जौन लावे के, अगियार फगियार दिया, जल्दी से खाई। हाँ सारे, तुमका तो 24 घंटा बस खाइन का परी रहत है। आते ना जल्दी से, का खड़े खड़े ताकत है हमरे सबके मुँह? जात है मटका, जात है। अरे छेदी काका, कहाँ रहि गए हैं बनवारी? अरे सुबेरइन आइ के पूजा पाठ करवाइ दियब। रह जा सुखे बेटवा, देखी फोनवा कइ के कहाँ है बनवारी। 500 रुपया बयाना पहिले लइ लेहे रे सरऊ, अबहीं तक दुआरे प आए नाय। अरे चुप रह, चुप रह सुखवा, जाती बे घंटिया। हाँ हेलो बनवारी बेटवा। हाँ, तुम कौन? ए बनवारी बेटवा, इतना जल्दी भुलाइ गए हमरे सबका? हम छेदी काका बोलत हई। अच्छा छेदी काका, हाँ बतावा का हो? अरे बनवारी भैया, कहे रहा सुबेरवा आइ पुजवा करवाइ देबा हमरे पितरवन के। अबहीं तक यार आया ना, आवा जल्दी, कहाँ आया तू? हाँ छेदी काका हो, बहनवा तो लेहे रहन 500। अच्छा रुका रुका, आवत है, आवत है, बस 5 मिनट लागे हमें, रही हम हई। हाँ, जल्दी से आवा बेटवा, अरे कब्बे से हमरे सब हियाँ अगोरत है तुहें, तोहार कुछ पता ही नाहीं ना। हमरे सबके पूर्वज कब्बे से अगोरत होइहैं ऊपर कि कब चढ़ावें, कब हमरे सबका अगियार दिए। ए, बस आइ गएन, 2 मिनट लागे हो छेदी काका, आइ गएन। आवा जल्दी हो, आवा। हाँ सुखवा, आवत है बनवारी। अरे अबहीं देखा मैं कब तक अइहैं बनवारी, हुए बनवारी पांड़े। कौनो दूसर पंडित बुक कइ लिया गा होत, तब अब तक पूजा पाठ सब खतम होइ जात अपने सबके। यार भाई, यार दई के छुट्टी मिली होत। सुखे बेटवा, 2 घंटा और इंतजार जैसे किया वैसे 2 मिनट और कइ लिया। राही में है, बस अउते हैं। हाँ जजमान, तो सब व्यवस्था कइ लिया हो? ए भैया, 2 घंटा से हियाँ सब व्यवस्था कइके बैठा है, हमरे सब अगोरत है तुहका, कब आवा, कब आवा। तो हाँ, अबहीं का आवत हा तू? हाँ बनवारी बेटवा, देर तो बहुत कइ दिहा तू यार। अरे का करी हो छेदी काका, जनता यहाँ सहालक चलती बा, ऐसा ही तो कई जगह यार मिल गया रहा बुकिंग। अरे भैया, कई जगह बुकिंग लेहे रहा तो पहिले हमरे सब बुक कहे रहे ना, 500 रुपया बयाना लेहे रहा, तो पहिले हमरे खिया पूजा करावे के रहा ना। अरे वो 500 रुपया तो देहे रहा तू, 500 रुपया दई के सब 30 मार खा बना है। पूजवा करावे के राम खिलावन भैया 1000 रुपया बट्टा दे रहे हमें, तो सारे जहाँ हमें ज्यादा रुपया मिले पहिले वहीं तक पूजवा करावे जाब कि तोरे खिया पहिले फाटी परब। अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, अब बैठा पूजवा करावा हो। तनी बढ़िया से पूजा करवाया बनवारी बेटवा, तौने हमरे पुरखन का आत्मा के शांति मिले, उनके आत्मा के शांति मिले। हाँ, हाँ, ठीक बा जजमान, तू चिंता ना करा। अरे बनवारी पांड़े इतना बढ़िया पूजा करवा दइहैं, इतना बढ़िया मनाए दनाए दियब कि तोहरे पुरखन का डायरेक्ट स्वर्ग में जगह मिले। हाँ बनवारी भैया, हमरे दादा के बढ़िया मनाए दनाए दिहा, उनके सब इच्छा हम पूरा करे चाहत हई। पंडित जी ध्यान लगाए के देखा, हमरे दादा ठीक ठाक हैं। हाँ, हाँ, ठीक बा, हम ध्यान लगावत हई, रह जा देखत हई। मगड़म मगड़म पुरखे पुरनिया कहाँ यहाँ? हाँ तो पंडित जी, का कुछ पता चला हो, कहाँ हैं हमरे दादा? अरे जजमान, तोहरे दुइनो जने के पुरखा जवन है, वह स्वर्ग में ना आए हैं शायद, नरक में डूबा है, वहीं फंस गया है। का नरक में? अरे भैया, हमरे दादा नरक में फंसा है। हाँ, नरक में है, लेकिन जजमान, तोहरे सब चिंता ना करा, हम तोहरे पुरखन का नरक से स्वर्ग में डायरेक्ट भेज सकी थी, लेकिन ओकरी ताईं 2000 रुपया दक्षिणा लागे। अरे पंडित जी, 2000 लागे चाहे 5000 लागे, बस हमरे पुरखे स्वर्ग में पहुँच जाए, बस उनके आत्मा के शांति मिल जाए। हाँ, तो ठीक बा, अब 2-2 हजार रुपया दक्षिणा दे दिया जाए, और संझा के हम जाए के मनाए दनाए के बढ़िया तोहरे पुरखन का नरक से स्वर्ग में भेज दियब। तो पंडित जी, और देखा, हमरे पुरखन का और कौनो तकलीफ परेशानी तो नाहीं ना? अरे बहुत परेशानी में है तोहरे पुरखे, का बताई। कई साल से तोहरे सब अगियार वगियार नाहीं दे है ना, उनका दाना पानी नाहीं चढ़ावत्या। अरे पुरखे बहुत भुखाना है, कुछ खावे वाला बनाए है हो छेदी काका? हाँ बनवारी बेटा, बनाए है, बनाए है। तो जा निखार के लेके आवा राजू, तो चढ़ावा उनका, मनावा दनावा, खइहैं पीहैं तब्बे तो हुआँ नरकवा से भाग पइहैं। आ जा बे सुखा, जा, जा, पुड़िया पकौड़िया जौन कुल छानी बा लेके चला, ला यहीं चढ़ाई दिया जाए। ए छेदी काका, कुली ले आई पकौड़िया, कुली खाए लेइहैं अपने दादा वादा। अरे सारे कुली लेके चला आवा, कुली ना खइहैं जौन यहीं बच जाए। अच्छा लावत है, लावत है। हाँ तो पंडित जी और कुछ कहत रहे हमार दादा? हाँ, मैं कहत रहे कि हुआँ नरकवा में उनका दारू वारू ना मिलती बेहसाई जाना। आ जनबे करा तोहार दादा पियार से तो रहबे करे, पियत रहे संझक रोजे। हाँ, हाँ, वो तो हइये बा बनवारी बेटवा, हमरे दादा पियाकू रहे। हाँ तो जा, एकाध बोतल दारू वारू ले आवा, वहाँ चढ़ाई दिया। अरे हमरे दादा तो यार वह देसी वाली पियत रहे, अब देसी कहाँ से खरीद के लाई? वह एक बोतल आए बस सुखवा इंग्लिश वाली, आज पिए के ताईं हमरे सबका। ए, तो चल ले आवा, है इंग्लिश ये वाला ले आवा हो छेदी काका। आ पुरखन का इंग्लिश पियउबा तो बहुत खुश होइ जइहैं वही सब। अच्छा ठीक बा, मंगाई दिया था इंग्लिशियो एक बोतल। ए सुखे बेटवा, इंग्लिशिया एक बोतल जौन लाए है, वह ले आइस। अच्छा ठीक बा छेदी काका। हाँ लिया भैया। अरे हमें का दिया तहा, रखा वहीं नीचे। एका सब तोहार पुरखा मंगाए हैं, उन्हीं सब खइहैं, का हम थोरो खाब? ऐसे आज हम भूखा है। हाँ तो बैठा, बैठ के ध्यान लगावा अपने पुरखन के दोनों जने। अरे ऐसे ना, अँखिया बंद करके बढ़िया ध्यान लगावा। अच्छा ठीक बा बनवारी बेटवा। हाँ ध्यान लगाए के अपने पुरखन का बुलावा, कह दिया जौन चढ़ाए धराए ही आए खाई जाए। ए बड़का दादा, आवा खाई लिया, पकौड़ी उकौड़ी बहुत बढ़िया छाने हई, गरमा गरम छाने हई दादा, आवा जल्दी से खाई लिया। बाऊ का सही बा भाई, अब लावा पकौड़ी सकौड़ी गांठ ले आई, अब बोतल रखी थैली में, लइ चल के संझा क मारब। हाँ, ध्यान लगाए रहा, ध्यान लगाए रहा बढ़िया से। आ बोतलिया हमरे थैली में, बुलावा पकौड़ियो यही लागे गाँठि लेई। नम, नम, नम। हाँ, ध्यान लगाए रहा, ध्यान लगाए रहा। नम, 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 नम। अरे भाई, ये टंकी तो फुल होइ गए। दादा, अरे दादा, कहाँ अहा? अरे आवा, आवा, जौन चढ़ाए धराए है, आए खाए जा दादा। हाँ, अब आँख खोल दे जा। अरे, ई कुल पकौड़िया का होइ गए? अरे, हो देखा, इंग्लिशिया वाली बोतलिया कहाँ चली गए? ए, काहे तोहरे सब इतना भौचक्का हुअत हा? ए, तोहरे सब मनाया दनाया तो तोहरे पुरखा पुरनिया आए के पकौड़ी उकौड़ी खाए के गए है, और इंग्लिशियो पी के उन्हीं सब गए। अरे मोरी भाई, ये कुल पकौड़िया खतम कइ दिहिन। 5 किलो बेसन के कुल पकौड़ी रही, कुल खाए लिहिन। अपने सब काव खावा जाए छेदी काका? ए, सारे का रोवत गावत हा? तोहरे सबका खुश होए के चाही कि तोहरे पुरखे पुरानिये तोहरे सबका जौन चढ़ावा कहे रहा, वो सब स्वीकार करिन अपने मन से। पुण्य मिले तोहरे सबका पुण्य। अच्छा, पूजा पाठ खतम होइ गा बा, जाए का दक्षिणा लेके आवा दिया, हमहू चली अपने घरे। 2000-2000 रुपया लेके आवा फट धरी। चल बे सुखा, लाई दक्षिणा दइ दिया जाए। हाँ, जा जल्दी, देर ना करा हो, भाई कई जगह बुकिंग ले जाए के बा हमें।